का बांध दी साले, ये पटीदार साले उबिया देहे यहाँ। कौन आ रे, तार बांधे आया? ए रे बे ना कहे, अच्छा? बस, खबरदार, ई कौनो रस्ता ना है तुहें आवा जाए के ताईं, समझा? बस खबरदार, ज्यादा चिल्लपा ना कर, नहीं तो कम उखाड़ उखाड़ के बहाई देबे, कहूँ चराई के। तू अबे हतिनक ना सुधरबा, समझा? अब्बे पुलिस बुलाई तहा तुहें, का जानता है तू हमका? हमारे लगे बड़ी बड़ी पावर वाले अच्छे अच्छे नेता हमारे लगे हैं, जेके साथे पुलिस काम करत है। हाँ, ये नहीं है साहब। नमस्ते, क्या है? अरे साहब, ये पुरखन के रास्ता रहे, पुरखा यहीं कहीं आओ जात रहे, हम सब कहीं कहीं आओ जाए का है। बेवकूफ कहीं के, इनके खतौनी में रास्ता बना दोगे? सरांगई कर रहे हो तुम, गुंडा हो गए हो? अरे हाँ साहब, हम रास्ता से मतलब है, बाकी में कहाँ मतलब है? खबरदार, बोलना नहीं। रुको बा, साहब, नहीं लगाई जाती हमरे। हाथ छोड़ा। ठीक है भाई। दूसरे खेत कब्जा करवाओगे? कौन दूसरे खेत है? जिंदगी भर के आजा दादा पुरखे सब एक ही नाई गए, अब ये जबरदस्ती जौन है तार बांध लेई हैं। तुम कौन हो? हम हैं पन्ना प्रमुख। मारे साले बुद्धि।